मोरे माई हो, काम करत करत पेटवा हमार इतना जोर पिरात बाटे। हाय, बहुत जोर पिरात बाटे। अरे मोरे माई हो, बहुत पिरात बाटे। अब बतावा, सब काम बूत परा बाटे, महारानी आराम से सोवती बाटी। ए महारानी हे, उठबू कि नाही? अरे दीदी, हमार पेट बहुत जोर पिरात बाटे, ई खातिर पहुड़ी बाटे। चाहे पेट पिरात हो, चाहे जौन पिरात हो, सारा काम परा बाटे, चला उठ के काम करा। अरे दीदी, हमार बहुत पेट पिरात बाटे, एक दिन कमवा तू ही कर दे तू, हमार हिम्मत नाहीं पड़त बाटे। अरे मोरे माई, इनका देखा महारानी का, जब देखा तब नाटक बनावती रही है काम करे टाइम कि हमार पेट पिरात है, माई पिरात है, उठ के चल के काम करा, तोहर कौनो नौकर ना लिया के बाटे, तोहरे मन से दुखे। अरे दीदी, एक दिन तू ही कमवा कर लेबू तो का हो जाए? अब बतावा, हम काहे बरे कर लेई? हमार मनसेधू खेते बारी में कुल खटे बीने, आ दुनो परानी बैठे बैठे खाबे, और मास्टर बड़वा बना बाटेन, अब अबे पढ़ते ही बाटेन, जब नाई कमाए खवाए के हिम्मत रहे तो का करे बियाह कर लेन है? अब बतावा, रात दिन हमार मनसेधू खेते बारी में काम करके तोका सबका खवाए पियावे, हम घरे में करत बाटे गोरू पानी, आ तोका तनी खाना पीना बनाए खोलो, तोहार पेटे पिरात बा, देखा, चल के उठ के का खाना पीना बनावा। अरे दीदी, हम कब से कहत बाटे हमार पेट पिरात बा, पेट पिरात बाटे। चाहे टाल वाल हो, चाहे जिन होए, कुछ ना करबै। अब कैसे ना करबू काम बूत? आ तोहार खर्चा तोरे मनसेधू, खर्चा हमार मनसेधू उठावत बाटे रात दिन खट के, अब कैसे काम ना करबू? अब बतावा, अब बड़का पढ़क्कर बना बाटेन, अबे तक पढ़ते बाटेन, कौनो काम करते ना, ओनहु ना करिए, तू करबू? अब कैसे ना करबू काम? उठ के जल्दी चलो काम करा, ना करबू तो खाबू का? हम का कहत दिन दीदी, हमार पेट पिरात बाटे, हम काम वाम करब ना। का तोहर बाप कमाए के धइया है, जौन तोका बैठे बैठे हम खाउबे का? बड़ी आई यहाँ काम न करिहे। चल के काम करा, चाहे पेट पिरात हो, चाहे जौन होत रहे। अरे दीदी, चाहे कमाई खावा जा, चाहे खावा, ताना उत्तर मारती जा तू हमेशा। जानता है, कापी वापी हमेशा लेके बैठा रहा। कुछ काम बूत करा करा, चार पैसे कमा करा, कब से कहा तई तोका। आ का भा, काहे इस तरह बोलत बाटू? अरे, इस तरह ना बोली तो किस तरह बोली? आ तोहार भौजी यहाँ जब देखा तो बोलती रहती एक से। अब बताओ, हमारे पेट पिरात है, पहुड़ी रहे तो का चल के काम करा। अब बताओ, सब काम बूत करे रहे, थोड़ा बहुत काम बाकी रहने, हमार कुछ जोर जोर पेट पिरात रहने, हम पहुड़ गए का, अभी खाली कहा चल के काम करा। अरे मलकिन, भौजी बोलत रही, बोले दिया। भाई, भैया कमा के हमारे तोहार सबके खर्चा चलावत हैं, भाई हम कमात धमात ना यही, हम अबे पढ़ते लिखत बाटे। आ कुछ दिन के बात और यह तनी के पढ़ लिख लेई। हम ई ना कहत हई कि पढ़ा दिन, पढ़बो करा करा, थोड़ा बहुत अपने सब खातिर कमाबो करा करा, दूसरन के भरोसे ना रहे के चाहिए ज्यादा। हम जानत हई तू हम कमाए आत हो, हमरन ताई केतना केतना बात सुनत आत तू, लेकिन सोचत हई पढ़ लिख लेई तनी के और थोड़े बाकी बाटे। हमहू जानत हई हम कमाए आत है, लेकिन का करी, अब पेट हमार पिरात है, पौड़ी रहे, कहानी है तोरो खर्चा, तोरे मनसेधू खर्चा हम न उठौबे। अब जानता है, हम ई ना कहते कि तू पढ़ा दिन, पढ़बो करा और साथे साथे थोड़ा बहुत कमाबो करा करा। ठीक है मालकिन, अब दिन में काम वाम तो देख लेब छोट मोट, रात में अपन पढ़ाई कर लेवा करबै। लेकिन हम सोचत हई अगर काम करे लागब तो हम अपन आगे के पढ़ाई कैसे पूरा कर पउबै? भैया, का बा भैया? अरे छोटकऊ, जैसे लागत है तोका कुछ पता ही नहीं बाटे का भा का नाहीं। अब बहुत इतना दिन हम मेहनत कइके तोका सबका पढ़ाए लिखाए खवाए जियाए, अब अपन अपन पढ़ा लिखा अपने भरोसे, हमरे भरोसे जी रहा। आ इतना दिन तोका पढ़ावत चलावत ही, अब यह शादी कइ दिन, अब अपन अपन खर्चा उठावत जा। आ इतना दिन मेहनत करके हम बहुत पढ़ाए लिखाए, अब अपन अलग बनवा खात जा। अरे भैया, ई काव कहत बाटे? हम अबे तक न कमाई, न धमाई, न कुछू नाई, कैसे न अलग हम बनब खाबे? हमरे पास तो न पैसा है, न कौड़ी है, न कुछू नाई। हे, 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 हे। बना कमाई है, न धमाई है। चाहे कमा, चाहे जिन कमा, खा, चाहे जिन खा। ते तो ठेका लेवा जिंदगी भर का। अरे भैया, भौजी ना समझत यहाँ, तू तो समझा। अबे तो हम पढ़त लिखत ही, न कमात ही, न धमात ही, कहाँ से खर्चा उठौबे हम? अब बहुत भैया तोका इतना दिन कमाए कमाए पढ़ाए लिखाएन खवाएन, अब अपने हाथे कमा खा तो समझ में आवे कैसे कमा खा जात है। हे भैया, कुछ दिन और हमार मदद कर दिया, फिर ओकरे बाद हमार नौकरी लाग जाए, जौन पैसा तोहार है हम सब दे देबे। अब हम 1 रुपया का मदद तो ना कर पाउब भाई, अपन करा चाहे जिन करा। आ इतना देर तोहर सबके बहुत सुनत बाटे, जौन होए हमार बांट दिया बस। हाँ, का भाई, जौन बांट दे, जौन सब बनाए है, हमारे मनसेधू बनाए बा मेहनत कइके, तोहार नाय। वो पढ़ाता है, वो पढ़ाई लेके चाटा है, और वो पुन्नो घर ले लिए, वो में जाके रहा। अरे भैया, हमका कुछ दिन अपने साथे रहे दिया, हम तोरे गोड़े गिरत हई। देखा भाई, अब हम कमाए वमाए के खवाए ववाए ना पाउब, अब अपन अपन कमात जा, अपन अपन खात जा। हे जी, दुखी जिन हो, काहे दुखी होत हैं? का करी, हमरे कुछ समझे में ना आवत बाटे, कैसन काव करे होए, काव ना करे होए। हे जी, हम तो कहत हई कतौ काम वाम देख लेते, अपन दिन में काम बूत कर लेते, रात में पढ़ाई कर लेते। हाँ मालकिन, कहत तो सही है, नहीं का कहथिन, का खाए पिए होए, कुछ न होए, घरे के खर्चे चले। अरे मोरे माई हो, अरे मोरे माई हो, हमार बहुत जोर पेटवा पिरात बाटे। हाँ? मालकिन, का भवा? अबे तक हमसे बतलात रहू, का होई गया तोका? अरे मोरे माई हो, हे जी, हमार पेटवा बहुत जोर पिरात बाटे। अरे मालकिन, ये खटिया पे बैठा, पहले बैठ जाता। हे जी, हमसे बैठे रहाइस नहीं बाटे, बहुत जोर पिरात है पेटवा हमार। राम हो, हाँ। अरे मालकिन, पहुड़ जा खटिया पा। हे मालकिन, अब हम का करी? हमरा लगे तो एको रुपया नाई बाटे कि हम तोका दवाई के लाई चली। अब हम का करी, हमरे कुछ समझे में ना आवत बाटे। सजीवन, ए सजीवन बेटवा, का भवा? कुछ ना काकी, हमरे मेहररुआ के बहुत जोर पेट पिरात बाटे। अरे बेटवा, जब दुल्हनिया का पेट पिरात है तो ओका अस्पताल ले जा, काहे भरे हियाँ लेके बैठा है? अरे का बताई काकी, हमरे भैया भौजी हमका सबे के अलग कई देहे हैं, और एको रुपया हमरे लगे हइये ना बाटे, तो कहाँ से ले जाई अस्पताल? का हुआँ भाई बिना पैसा के दवाई ववाई थोड़ी देइहैं। अरे सजीवन, जितना पैसा लागे उतना पैसा हम देबे, तू ले चला अस्पताल दुल्हनिया का जल्दी। का कहत ही, बाद में जब कमा धमा लगे तो हमका देहा। ठीक है काकी, हमरे खातिर जान ले तू भगवान होई के आए बाटू। जब हम कमाए लागब तो तोहर सब पैसा लौटाई देब हम। अच्छा ठीक है बाटे, लौटाए दे हमार पैसा। पहले दुल्हनिया का ले चला अस्पताल जल्दी से। चला मलकिन, उठा मजे मजे, चला। हे जी, आज हम बहुत खुशी बाटे, बहुत खुशी बाटे। भगवान हमका एक औलाद दे देहन, हम बहुत खुशी हई। अरे मलकिन, हमहू बहुत खुशी बाटे, भगवान हमका एक औलाद दे देहन, लेकिन काकी के नहीं शुक्र मनावे के हमार मदद कर दी। अब काम धाम करके का कहथिन, कुछ पैसा वैसा कमाई, नहीं तो अब घरे में खर्चा है, कहाँ से होए? हाँ जी, कतो काम वाम ढूंढ लिया, कुछ न होए, एक ही लड़किया भगवान दे देहे हैं, अपन कुछ न होए खर्चे बर्चा चले घरे के। अरे दुन्नो जने बतलाते रहबा कि अब बेटवा भा है, का कहथिन, लड्डू उड्डू बटबे? ए मोटका दुल्हन, ए चटकीला, या देखा सजीवन के बेटवा भा है, आवत जा लड्डू उड्डू खाए खोए तो। अरे अम्मा, चाहे केहू आवे चाहे जिन आवे, हम सबे तो अउबे करब लड्डू उड्डू खाए। हाँ अम्मा, हम सबे तो नाचब गाउब, लड्डू खाब तब जाब। हाँ हाँ मोटका दुल्हन, खाओ लड्डू बर्फी, पहले नाचा गावा खूब अच्छा धूम मचावा, तब फिर खाओ लड्डू बर्फी। जुग जुग जिया तू लाला नवा भवनवा के भाग जागल हो, ललना लाल होइहैं कुलवा के दीपक, मनवा में आस भागल हो। हाँ हाँ मोटका दुल्हन। मांगे ननदिया कंगनवा, काजर के परैया, काजर के परैया हो, काजर के परैया, देहब न कंगनवा, काजर के परैया। अरे मलकिन, केकर फोन आवत बाटे? हमार मोबाइलवा कहाँ बा? अरे तोहार मोबाइलवा यहीं तो रहा नहीं, तो देखे हम। हेलो, हाँ भैया, के बोलत बाटे? अरे आप सजीवन बोल रहे हैं? हाँ हाँ भैया, हम सजीवन बोलत बाटे। आपने जो काम के लिए अप्लाई किया था, सुपरवाइजर की नौकरी लग गई है आपकी, आके ज्वाइन कर लो। ठीक है, ठीक है भैया, ठीक है। हे मलकिन, हम बहुत खुशी है, बहुत खुशी है। आ का हुआ, बहुत हंस के बाहर देता, कुछ बताउबो करबा के फोन रहने? हे मलकिन, हमार बेटवा बहुत भागशाली रहने, एकरे पैदे होते मान हमार नौकरिया लागी गई, सुपरवाइजर के नौकरी लाग गई हमार, वही खातिर फोन आवा रहने हमका। अरे सजीवन बेटवा, का भवा, बहुत हंस के बहाई दिए तो बाटे? अरे काकी, हमार नौकरी लाग गई सुपरवाइजर के, वही खातिर बोलौआ है। अरे मोरी माई हो, अरे मोरी दादा, हम तो जानत रहे हमार देवरवा एकदम निकम्मा ही बाटे, एके तो सुपरवाइजर के नौकरी लाग गई भैया। हे जी, बहुत भगवान दुख झेलान, अब सुखे के दिन आवत बाटे। हाँ मलकिन, अब तहार कुल सपना हम पूरा करबै, जौन जौन तोका खरीदे खोई सब खरीद लिहूँ। आज हम बहुत खुशी है, घर बन गवा, और भगवान हमका एक बेटवा दे देहन, गाड़ी ले ले, तहार नौकरी लाग गई, अब हमका कौनो चीज के कमी नहीं बाटे। हाँ मलकिन, भगवान के यहाँ देर बिया अंधेर नाई बाटे। आ कुछ बोलबो करबा कि खड़े रहबे? गुट्टा, का बोली हम? अरे देवर बबुआ, हम कहत रहे हैं, चला एक बनवा खा, तनिक बोल दिन का, दुनो प्राणी रिसिया गया। अरे जेठान जी, हम अलगे ठीक है, हमका मिलन ना होए के बाटे। हमको कौन चीज की कमी बाटे? हमारे भगवान बेटवा देहे हैं, मनसेधू है, घर दुआर बनैली, गाड़ी है, हमको कौन चीज की कमी ना बाटे, हमका मिले उले में ना रहे के बा। अरे छोटका, तनिक बोल दिन का, रिसिया गयो, माफ कर दिया हमका, हमसे गलती होइ गई, चला एक में रहत जा। नाही भौजी, तुहू से भैया से कितना चरौरी करे है कि भैया जिन अलगावा, जिन अलगावा, अबे हम पढ़त ही, तो एको जने ने हमार सुने नहीं, हमका सबका अलगाई दे दे गया है। अब तो भैया कहन कि हम तोहार सबके खर्चा ना उठाए पाऊ, अपन अपन कमा खात जा, जा अलग बनवा खा।